भैया बहिनी लोग, आज हुए वाला बा ढकेलुआ के बर्थडे। बहुत ही मजेदार कॉमेडी बा भैया बहिनी लोग। और हाँ भैया बहिनी लोग, ओकरे पहिले अगर चैनल को सब्सक्राइब न करे हुआ तो चैनल को सब्सक्राइब कर दे जा और वीडियो को लाइक कर दे जा। और हाँ भैया बहिनी लोग, अगर आप सब वीडियो शुरू से लेके अंत तक देखा जाए तब भाई वीडियो का मजा मिले आप सबका। डॉक्टर चड्ढीलाल, माइकवा लावा तो माइकवा। लाइत है, लिया। हाँ, तो हेलो, हेलो, हेलो। हेलो भैया बहिनी लोग, अब शुरू हुए जात बा ढकेलुआ के बर्थडे। और हम अपने बर्थडे में एक जबरदस्त शायरी सुनाने जा रहे हैं। मेरे सांसों में वो समाया बहुत लगता है, वो संघर्ष मुझे पराया बहुत लगता है। कि मेरे सांसों में वो समाया बहुत लगता है, वो संघर्ष मुझे पराया बहुत लगता है। तुझसे मिलने की तमन्ना बहुत है, मगर आने जाने में किराया बहुत लगता है, किराया बहुत लगता है। तो अब केक कटे जात बा। चला ढकेलू भैया, काटा। छक, छक। अरे, मंदिर जैसे मैंने बेड को सजाया है, राजस्थान से केक मंगवाया है। इसको चखेगा ढकेलुआ तू, तू, तू। हम सब बोलेंगे हैप्पी बर्थडे टू you. हम सब बोलेंगे happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday. तो सुखे भैया, लावा छोलवा अउ पुड़िया बांटा, आगे कार्यक्रम बढ़ावा जाए। हाँ, हाँ, लाइत है। डॉक्टर चड्ढीलाल, परसुआ राजू। हाँ, हाँ, परसुआइत है। लियो, लियो। कहा था धक्का धुक्की नहीं करने का। अरे रुको जरा, सब्र करो, मिलेगा, सबको मिलेगा। तो भैया बहिनी लोग, आज के वीडियो बस यहीं तक। और हाँ भैया बहिनी लोग, अगर अबहिले चैनल को सब्सक्राइब न करे हुआ तो चैनल को सब्सक्राइब कर दे जा और वीडियो एक लाइक कर दे जा। अब वीडियो पूरा पूरा देखे का हमरे पूरी टीम की तरफ से धन्यवाद। और हे भैया बहिनी लोग, अगर हमार वीडियो आप सबका नीक लाग होए तो कमेंट करके जरूर बतावा जाए। और भैया बहिनी लोग, वीडियो शेयर कर दिया जाया।